छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए, अच्छे खूब पीट दिया जाए कि सल्फास दिया जाए, बोल तेरे साथ क्या जुर्म किया जाए, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको मिली, अब तो चारों तरफ बंद है दुनिया की गली। हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको मिली। हुस्न हाजिर है, वाह, वाह, वाह। हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारे मेरे बनवारी को, कोई पत्थर से ना मारे मेरे बनवारी को। तनी चुप रहतिउ दादा, बनवारी को, बनवारी को लगाए हो, हैं? जिए नाई देबू का? वैसे बुरी तरीके से फंस गए हैं, नाई जिए देबू लागत है ई दुनिया में। अब बनवारी जी सब गावत रहा त हमहू सोचेन ला हमहू गाय दी, हमरहू जोश चढ़ी गए। आज तहरे सबका जोश हम उतारब, उहो ई डंडा से। बहुत मर्द फसौनी बनी हौ ना, मर्द ना रहे घरे तो इनका मर्द उनका मर्द लुटहो परा बाटे, चाहे जेकर मर्द फंसाई हो। हाँ, ई मेर का है तू? नाहीं जानत रहेन दादा कि अपने घर में एक ठो गिरगिटान पालत रहेन तू, गिरगिटान, जो दुइये मिनट में रंग बदलत है, खन में उनके, खन में तोहार, खन में इनके, ऐसे बदलत ही। हम नाहीं रहत रहेन त बनवारी क वही करात रही, और हम रहत रहेन घर तो हमार वही करात रही। ई मेर का औरत ही। अरे औरत के नाम पे तू कलंक है, कलंक है। कहाँ कहाँ भेटाए गई हमरे जिंदगी में, मारी हमार जिंदगी सत्यानाश कइ के धइ दिहू। ए वीर बहादुर, एका चाहे कलंक समझो, चाहे जौन नाई तुअन समझाओ, लेकिन हम बनवारी से बहुत सच्चा प्रेम मोहब्बत करी थे, लेकिन का करी, मजबूर है। उनहू का बियाह होइ गया, हमरहू बियाह होइ गया, तो हम ना तुहे छोड़ सकत रहेन, ना वह मटका के छोड़ सकत रहेन। ई से कहन कि हमरे दूसर रिश्ता बनाए ले लाओ। तो बहुत दिन ऐसे हमन का चलते आए, रिश्ता चलते आए प्यार मोहब्बत वाला, तो अब हम ई रिश्ता में नाई रह सकी था, रखेल वाले रिश्ता में। ई से सोचेन हमरे दोनों जने लाओ भाग के बियाह कैली। सबसे दूरी, दीन दुनिया से दूरी, शहर से दूरी, गांव से दूर, सबसे दूर। कहूँ जाए के देश विदेश में अपन ठीहा बनाए के हमरे सब रहा जात, लेकिन तोहरे सब हमरे सबके पकड़ी लाए तो का करी? आज तो बहुत मजा आए वाला है ललका जीजी, बहुत पुरबहा उछाल मारत रही, बहुत ऊंचे ऊंचे उड़त रही, पर लगाए रही बनवारी बड़े जने के साथ है। आज आखिर फंसी गई फंदा के नीचे। हे बनवारी जी, वैसे तो बड़की जीजी हमेशा हमें सबके दूरे रखत रही, कबो इकट्ठा नाई हुए देत रही, ना उठे बैठे, कौनो चीज लेके आई तोहरे कती बनाए तो खाए नाई देत रही, बैठे नाई देत रही, तोहरे लगे चपके नाई देत रही। देखा, लेकिन आज खुदा हमन के बांध के एक कई दिही। बहुत नीक लागत है सही में। ऐसे चार चार रोज ना खोला ना तो कौनो दिक्कत नाई है, बस तुमसे हम सटा रही, सटा। यहाँ हमार चुरकी पे परान लटका है, तू कहती हो सटा रही। यही आय ताय लाग बाटे, का करी मोटकी, हमन के सथवा कौनो पता नाई बाटे। और तोहरे मजा आवत बाटे, जा पुरबहा, कौन मेर का है तू दादा। कि हम तुम चोरी से बंधे एक डोरी से, जइयो कहाँ ए हुजूर। मान ले परी रे भतरा काटी, मान ले परी कि तोरे लाज शरम हया कुल धोए धाए त पी गा है पी। अत्ता अत्ता लड़के होई गए हैं, लेकिन तनकौ लाज नाई बाटै दीदा में। कां कौनी मेर के ते औरत है। वो देखो बांधे बाटन तब इनका गाना चलत है, हम तुम चोरी से बंधे एक डोरी से। अब्बा ना, अब्बा का कही, यह डंडा लइके, यस डंडा हारब, यस डंडा हारब, मार पूरा चमड़ी उधियार दियब, ना चुपाई मार के बनी रहो, जहाँ बनी खड़ी रहो। बस बताई दी था, हमार पारा गरम हुआ था, जान लिया पुरबहा, भतरा काटो जान लिया। नहीं तो अब्बा खलियाई लिया, बस बताई दी था। अरे दुल्हन त का अगुवरत बाटी, क्या का अगुवरत थी? मारो उठाओ डंडा, खलियाई लिया, मार मार कर। उतार दे चर्बी जितना चढ़िया है देह पे। हाँ, गाँव में कौनो भी औरत ऐसन काम करे कती 100 बार सोचाए। अरे हमरा लवर का एक्स पटनी, काहे रिसियात बाटियो? अच्छा तुही बताओ, तुम्हें केहू बांध के खड़ा कर दिया तो तहार समय कैसे बीती, कैसे बीती बताओ? तो यही से हम अपन समय गाय के बिताई थे तो कौन गलत करी था? तुही बताओ, कौन गलत करी था? कुछ गलत गलत नहीं करी था, तो गुस्साओ ना, ठीक है? आज सिर्फ गुस्सा के नाई बात है, यह सोचत बाटी ना ई मोटका जीजी कुछ कह ना पइहैं। बहुत कुछ कह दिया ई मोटका जीजी, बहुत कुछ। अबही कहाँ जानी ऊ मोटका का। ए बनवरिया, ये सोचत हउ भैंसिया कुछ ना कह पाई ना, बहुत कुछ कह दी। आज बढ़िया अच्छा खूब पंचायत होई। आज नेता बाबू अइहैं, प्रधान अइहैं, गाँव के छोट बड़ा अइहैं। अगर नाई सजा दीन उनके सब, तो हम एसपी ऑफिस जाब, एसपी ऑफिस। धोखाधड़ी के इल्जाम में फंसाई तोहरे दुन के दोनों जने। कह दिया पुरबहवा के बदतमीजिनिया का, वका तो कहा मर्द लूटनी हुए, ई सबके मर्द फंसौनी हुए, ई चोरी के इल्जाम में का फंसाई, चोरी के। और तोका धोखाधड़ी के इल्जाम में फंसाई, 420 के नंबर में धारा लगवाई भी है हम। और ओकरे बाद में न जेले में चक्की काटा पिसवाई लिया ना, तो हमरो नाम मोटका जीजी ना, यो जान लिया। सही कहा थी जीजी, सही कहा थी। ये देखी नहीं, दौ, दौ जा प्रधान का बुलाए लाओ तो, तब बताई था इनके दोनों जने का। ए मोटका भौजी, एक बात जान लो, अगर हमसे कुछ ना हो पावा भाई, मेहरारू कुछ भी कह सकत थी, हमें ही फंसाई दी उल्टा तो हम का करब? तो तू बहुत कुछ कह सकत थी, तू जरूर इन्हें दोनों का सजा दवाई सकत थी, ठीक है? छोड़ी ना, छोड़ी ना भौजी, छोड़ी ना। भैया तू परेशान ना हो, तोहार गा तो हमरहू गा है, बलवाई था हम प्रधान का गौवा का, तब बताई था इनका दुई का दोनों जने का। जा दखिनिया बला के लेके आ प्रधान का फटाक से। हाँ जीजी भाई, तुरंत बला के लेके आई था। आज बनवरिया तुम्हें यस रख दब, यस रख दब कि तोहरे नानी का नानी का नानी का नानी का परनानी याद आ जाई है। त मोटका जीजी हाउ, अनेक रख दो, हमें छोड़ दे, हमें जाए दिया तब। अरे तुम्हें छोड़ दी? कौनी वक्त तुम्हें छोड़ दी? तुहू का नाई छोड़ा। तू कम में नाई बाटी मर्द फसौनो, तू ही हमरा मर्द के लूटी की। और दूसर क्यों नाई, और कहती तू हमें छोड़ दिया। तुहार छोड़ी हमार जूती। बस बनी रहो, जहाँ खड़ी हो तहाँ खड़ी रहो, आवते होइहैं नेताजी। आ गया नेता भैया, आ गया, देख ले, ई बनवारी दहिजरा पूत का हरकत देख लिया। बनवारी तहार कौन हरकत हुआ? ऐसा करे चाही, ऐसा करे चाही, बताओ। आधा उम्र बीत गा है और चला मेहरारू लेके भागत हो, मारे पूरा गांव का नाक काट के धई दिया। प्रधनऊ सारे नहीं का न जाने कै ठू अपना फंसाए हुए भीतरे भीतर, और चला है हमें समझावे। नेता भैया तनी हरिया आवता। का हुआ बोला? जब हमार मर्दा नहीं रहत रहा तो तुम तो आवत रहे हो, हाँ? का हुआ, पोल पट्टी खोल दी का सबके सामने? अरे नहीं, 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 हम संभाल के मामला संभाल के, कुछ नहीं हो पाई जानी। का हो प्रधान भैया, का खुसुर फुसुर करत ही पर भैया का से? अच्छा ये बताओ, तू कानून काहे हाथ में लिहू मोटका बहिनी? काहे कानून हाथ में लिहू? आय? हाँ मने तब का? सुबेरे से केहू बांध के रखे चाही? पुरबा ये कहा थी कि सुबेरे से हमें बांध के रखे ही, हम जाए थे रिपोर्ट लिखवावे, केस करे जाए थे मोटका के ऊपर, बंद कराए बंद थाना में लेके जाओ घसीट का। उनका सब हमें पकड़े रही तो जाए चाहे केस करे के चाही, गुहार करे के चाही, दिन दुनिया में नहीं पकड़त तब जनतन। आओ ऐसे नहीं केहू बांध के रख सकत बाटी। हमें पुलिस आवत पकड़ के लेके जात, चाहे डंडा हमरे चुतरे पे मारत, हमें ठीक रहा, लेकिन हमें सुबेरे से बांधे ही और हमें कोनो नित्य क्रिया कर्म करे के हुए तो का करे, का करे वही? तो ये गलत करे ही मोटका तू, बहुत गलत करे ही। इनका दू जन के फौरन छोड़ो, फौरन छोड़ो। हाँ, नहीं तो इनके सबके छुड़ावे चाहती जेल में ना, तो खुदे जाके परी चक्की काट के पीसे परी हुई, टुकुर टुकुर ताकी जेलवा में की। तो हमहू कुछ नहीं कह पाई, जान लिया। हाय देख ले प्रधान जी मुस्कुराती देख लिया। अरे तो ओकरे मुँह बाटे तो उ मुस्कुराई नहीं, तोरो मुँह है तो मन कहे तू मुस्कुराओ, का करे बाटे? और ऐसे नहीं केहू के बांध के रह सकत हो। जा तुम्हें अगर दिक्कत बाटे तो जाओ रिपोर्ट लिखाओ, केस कराओ, बंद कराओ, वो अलग बात है, लेकिन बांधो ना केहू का, अपने हाथ में कानून नहीं लेके चाही। बोल दे उनका दूनो जने का। भौजी हो, ई डेरौना डेरवावत है नेतवा सार नहीं का। हमें लागत है जोन कह पहिए तो प्रधान कह पहिए। नेता भैया, हमें लागत है आपका कौनो जरूरत है नहीं है, ठीक है? और जौन फंडा खोले बात करत हो ना, ये आज खुली नहीं, आज बिल्कुल नहीं खुली जल्दी प्रधान भैया नहीं आ जाते। खोले तो तुम्हें परबे करी फंडावा, काहे कि प्रधान भैया आज नहीं आई हैं, नहीं आई हैं। मने तुम्हें कैसे पता कि नहीं आई हैं? काहे कि वरना हम भेजा है कुछ पर्सनल अंदरूनी सामान लावे। सामान लावे? हाँ, सामान लावे। ये तो छिनरी भतार काटी, तोरे मौतिन किया पराई। ते गौवा के प्रधानवा के नाई छुआड़े, जा तू अरी के, ऐसे मेहरारू पे जा थू,